अरे जिनगी रियगा होई गई राम, जिनगी रियगा होई गई राम। जब से बनवरिया बना दरुआगा, जिनगी रियगा होई गई राम। अरे दई दई धमकी अपने सबसे सगरौ काम करावई। पैसा कौड़ी एक्कौ न दिए, बोले बंदूक देखावई। के मारा चुरकी सोटा, जिनगी रियगा होई गई राम। हाँ, जिनगी रियगा होई गई राम, जिनगी रियगा होई गई राम। जब से बनवरिया बना दरुआगा, जिनगी रियगा होई गई राम। जिनगी रियगा होई गई राम, जिनगी रियगा होई गई राम। अब नरियगौ ना मिलई काम, जिनगी रियगा होई गई राम। हाँ हो छेदी काका, एकदम सही बात ही कहत हा। जब से ई बनवरिया सार दरोगा बना बा, तब से तो और सार अत्याचार करे शुरू कई देहे बा अपने सबके ऊपर। गरीब आदमी समझ के सार अपने सबका बहुत टार्चर करत बा। आ सुखे बेटवा, ई सार बनवरिया अपने सबका जिंदगी झंड कई देहे बा। अब अपने सब सारे कुछु कई नाई सकित, झगड़ा नाई कई सकित। सार हरदम बंदूक ले रहत, कब्बो दाग न दिए, यही डर लागत हमरे तो। अरे काका, डर तो हमरे लागत है, यही के मारे तो हम कुछ बोलित ना सार, जवन कहत करे के परत है मजबूरी में। अब तो भगवान के भरोसा बा, भगवान है अपने सबके नैया पार लगइहैं। अरे छेदी काका, सुखे बेटवा, तोहरे सब हियाँ बगिया में आके बैठा हा। अरे पूरे गउँवा में हम हेरत हई कब से तोहरे सबका, तोहरे सबका कुछ पता ही नाहीं ना। अरे काव करी हो झुन्नी लाल भैया, काव करबै करी भैया, घरे बैठे बैठे, घरे बैठा रही त सार बनवरिया कभो न कभो कौनो काम किताब बलाए लियत, सार रुपया पैसा एक्कौ दियबै नाहीं करत हमरे सबका। अरे सार कुल काम करवाए लियत है। हो झुन्नी लाल काका, ये जान लिया हमरे सबके 10-10, 15-15 हजार रुपया फंसाए रखे बा सार बनवरिया, दियत नाहीं ना। अरे उ बनवरिया सार एक नंबर के फ्रॉडिया मनई बा। हमें सार पुलिस से पकड़वाए के जेल में बंद करवाए रहा, टार्चर करवाए रहा सार, मरवाइस घूस दई के। हाँ तो जाने हो छेदी काका, हमरौ नाम झुन्नी लाल बा, झुन्नी लाल। हमहू कसम खाए ले हई, जब तक बनवरिया सारे से बदला ना ले लिए तब तक हम सानिस से ना बैठब। वही के मारा तोहे सबका हेरत हई हम, जाने। हमरे सबका हेरत हा? हमरे सबसे कौन काम बा हो झुन्नी लाल काका? देखा सुखे बेटवा, अ छेदी काका, ई बनवरिया सार हमार जैसे दुश्मन बा, वैसे तोहरे सबका दुश्मन आए। हाँ, तोहरे सबके जिंदगी सार तबाह कर देहे बा। अगर सारे बनवरिया के ठोंक दिया जाए, तो जान लिया हमारा समस्या खत्म हो जाए, तोहरे सबका पूरा प्रॉब्लम सॉल्व हो जाए। ठोंक दिया बा? ए झुन्नी लाल काका, ई का कहत हा राजू? ठोंक दिया बा? अरे मतलब बनवरिया के सारे के निपटाए दिया जाए, हमेशा के लिए सारे के दाग दिया बा। हाँ, यही मारा या देखा, बंदूक हंदूक के व्यवस्था कर ले है, गोली वोली खरीद ले है, बस सारे के दगहिन का बा, मौका से मिल जाए बस एक दाएं। बस तोहरे सब साथ दिया, देखा सारे के बनवरिया के हमेशा ताएं एकदम निपटाए दिया जाए। अरे नाही भैया, हमरे सबका छोड़ा, हमरे सब कौनो साथ वाथ ना दिया जाए, बदला फदला तू अपन लिया जाए बनवरिया के सारे से। ए छेदी काका, काहे डेरात ह राजू एतना? तोहरे सबका कुछु ना होए दियब हम, हमाई नाई। अरे हमरे सबका माफ करा हो झुन्नी लाल काका, हमरे सबका ये मैटर में ना बझावा। हाँ, ये बड़े मनई के बीच में खाली हमरे सब पेला जाए। तोहरे सब रुपया पैसा वाला मनई है, बची जाबा कौनो खान। हाँ हो झुन्नी लाल भैया, फंसत खाली गरीब मनई है सब चक्कर में। अरे छेदी काका, सोचा तनी, बनवरिया सार मरी जाए तो तोहरे सबका हमेशा ताए फैलाहर हो जाए एकदम। सीना तान के एकदम जस मन कहे हंसी खुशी जीबा। तो और हमार साथ देबा तो तोहरे सबका 50-50 हजार रुपया दिए जाने। 50,000 रुपया? हाँ, हाँ, 50-50 हजार रुपया तोहरे सबके अकाउंट में ट्रांसफर हो जाए। बस बनवरिया के मारे में हमार साथ दिया बस तोहरे सब। अरे तो ठीक बा हो झुन्नी लाल भैया, ठीक है, हमरे सब साथ दिया जाए तोहार, लेकिन हाँ, पूरी तरीके सारे के मार दिया एकदम से, जीव ना रह जाए ओकरे देही में सारे के। हाँ सार, बचे के नाई चाहिए एकदम। एक ना चार चार गोली सारे के मार दिया सीना में। हाँ, हाँ, छेदी काका, वकै टेंशन ना लिया, गोलियां तो हम दगबे करब सारे के। एक गोली मारा सार गिर जाए, फिर आके सारे के चार गोली और दागब। बस वका कौनो जुगत लगाए के सारे के अलगंठे में कहूँ बलावा। अरे तो भैया, दियर कौने बात के बा, यहीं बलाए लिया था सारे के फोन कई के। हियाँ बगिया में एकदम सनामन एरिया बा, यहीं मार के सारे के बहाई दिया जाए, पता न चले केहू का। हाँ हो छेदी काका, ई बतिया सही कहा था। बलावा सारे के बनवरिया के ही फोन कई के कह दिया खजाना मिला बा, खजाना, अब सार दौड़त आए। हाँ, रह जा सुख, रह जा, फोन मिलावत है सारे के लगा। अरे चुलबुला के माई, कुछ बनाए वनाए है पराठा वराठा? ला टिफिनिया भर के दे, लइ जाई, जाई ड्यूटी, देर होत बिया। हाँ, हाँ, पराठा सब्जी बनाए है, रह जा, लेके आवत है। टिफिनिया भर के रखे है पैक करके। हाँ तो जा जल्दी लेके आ, लेट होत बा हमारी ड्यूटी जाए का। अरे ई केका फोन आवे लाग? हेलो। हेलो, हाँ दुलहिनिया, हम छेदी बोलत हई, छेदी काका। हाँ छेदी काका, बतावा का बा? अरे बनवारी बेटवा हैं बनवारी, तनी बात करावा दुलहिन, तो बहुत जरूरी काम बा। अच्छा 1 मिनट रुका छेदी काका, 1 मिनट, बात करावत हई। अरे चुलबुला बप्पा, हे लिया देखा, छेदी काका फोन किहे हैं, कौनो जरूरी काम बा। अरे बुढ़ावा सारे कौन जरूरी काम आन पड़ा? हैंड फ्री कर तो देखी का बा। अरे जा करत हई। हाँ लिया बोला। Hello, hello. अरे बुढ़ाऊ, हेलो हेलो करबा कि कुछ बोलबा करबा? अरे बनवारी बेटवा। हाँ बुढ़ाऊ बतावा, कौन जरूरी काम आन पड़ा हो? अरे बनवारी बेटवा, खजाना मिल गया बा, खजाना। खजाना? हाँ बनवारी बेटवा, हम और सुखवा यही जंगलवा में एक जगह खजाना क पता लगाए हई। आवा खजानवा खोदा जाए, बहुत जान लिया, बहुत सोना चांदी निखरे, हमें लागत बा। अरे कहाँ हो छेदी काका, कहाँ मिला बा खजाना? अरे हे पुरनके जंगलवा में बेटवा, जल्दी चला आवा, जल्दी, रहत गौवा वाले जान जइहें तो सब सारे लूट लेइहें। अच्छा ठीक बा छेदी काका, हम आवत है, आई गन, बस 5 मिनट लागे हमें, वहीं रुका रहा। कुदार उदार लइ गा है कि नाहीं खोदे का तोहे सब? हाँ हाँ बेटवा, कुदार फरुहा सब बा, आवा तू बस आवा जल्दी से। अच्छा ठीक बा, हम आई गन, आई गन, वहीं रुका रहा छेदी काका। आवा जल्दी बेटवा। अरे चुलबुला के माई, छेदिया सुखा सारे कहाँ खजाना खोज लिहिन। अरे खजाना मतलब सोना चांदी एकदम ढेर कुल्ले होए तब तो। अच्छा चुलबुला के माई, हम निकलत हई लागे, तब तक तोहे सब बोरिया बोरा वोरा खूब ढेर कुल्ले बटोर के लेके आवत जा सढ़वाइन का लेके। हाँ हाँ ठीक बा चुलबुला बापा, जा तू जा, हमारे सब आते हैं पीछे पीछे तोहरे। हाँ झुन्नीलाल भैया, खजाना के नाम सुनते सार बनवरिया आवत बा दौड़त दौड़त। हाँ तो रहि जा, रहि जा, हम यही बारी लुका जात हई, आ तोहे सब यहीं रहा। तो बनवरिया आइ जाए तो सारे का आगिन के रहा, तने सारे मारी गोली वही के लागे डायरेक्ट। हाँ हाँ ठीक बा हो काका, हमरे सब आगे कइ दिया जाए सारे का। आज के बाद अपने सबके जिंदगी एकदम मजे में काटे। हाँ छेदी काका। आइगा हो बनवरिया, आइगा काका। अरे आवा बनवारी बेटवा आवा। हे यही वरिया, जौन पिपरा पेड़वा बा पुरनका, वही वरिया बा खजनवा। ये हमरे सब चिन्ह लगाए देहे हई। आवा भैया आगे चला तू, मेन तुहिन हुआ। अरे मेन तो हम हबई करी सारे, तोहन तो जान लिया हमार नौकर हुआ नौकर। हाँ बेटवा, नौकर तो होबे करी हमरे सब, यही मारा तो अपने मालिक का बुलावा गा हमरे सब। ओ भैया आगे चला तू, आए। हाँ ठीक बा, आगे तो हम चलबे करब। चला बेटा चला, वहीं अगवा बा। ए, चल भाग सारे सुखवा।